अरे ए ललका ए, अरे तनी ध्यान से बहिनी देखे रह, तोरे किनारे से मछरिया कूदे व्यवस्था बनावत है, यक्कौ जाए न दिहो। अरे जिज्जी, तू का हमका वैसे समझे हो? इन्हें मछरी यक्को हम जाए देब? अरे ई जो कूद गए तो हम तलवा में इनके साथे न बुड्ढी लगाए के तक इनका निकाल लेबे। तू परेशान न हो जिज्जी, तू अपने किनारे देखे रहो, तुरे लंगे वते आवत है, कहूँ बगलिया के निकल न जाए। अरे ललका बहिनी, हमरे लंग से निकर के चली जाए वहाँ मछरी? तुहू जौन बात करत हो। अरे अब नहीं ललका है, लेकिन मछरी तो हम पहिले मारित रहे। जब बिहाव गवन नाई भराए तब अपने गाँव में यहाँ हम एक से एक तलवा जहाँ निरवल गु रहत रहे, उनहू का हम छोड़ित नाई रहे, बांध के सयर और बाल्टीन बाल्टी पानी उचियाए के सब बहाई दियो, एक एक मछरी बीन लीत रहे। लेकिन अब भाई शादी बिहाव होई गवा, अब हियाँ ससुरार मा तलवा उलचो, मछरी मारो तो कतरी बदनामी होत है। अच्छा बड़की जिज्जी, तब तो तू पुरान खिलाड़ी हो। लेकिन बड़की जिज्जी, हमहू का कम ना जान्यो। ई काहे? तुम कौन तीर मारे हो भाई, तुम बताओ। को हम? तो बड़की जिज्जी तुसे बताई थे, सुन ल्यो। तुम्हरे यू गाँव में यहाँ हमसे ज्यादा गीजा खाए मा कोई निकर ही नहीं सकत है आगे। तुमसे बताई दी थे, किलो भर गीजा जो होई मछरी, चाहे अंडा, चाहे मुर्गा, चाहे बधिया, वत्ते के हम खाली नाश्ता करित रहे अपने नैहरिया में यहाँ। अरे बहिनी, तू तो सुरसा होई गयू। अच्छा बड़की अम्मा, अब हम जान पावा है। का रे पुरखन काटे, तू का जान पाए है? चुप्पे ठार रहा, मूड़े पर मछरी पोह पकड़े, और अगर जो कहूँ कूद गए, तो मारते मारते तलवा में बोद देब तुमका, जाने रहो पुरखन कटऊ। और का अब तू जान पाए है? अरे पुरखन काटे, वही तो हम कही थे कि तुम्हारे दोनों जने के कतरा पटत है। अब हम जान पावा है कि तुम दोनों जने पेवर मच्छर गिद्धहिन रही हो नैहरिया में अपने। हाँ? चुप, मुझर सा गई बहा नहीं कहे। लेकिन बड़की जिज्जी, तुम्हरे तो भाई अबही बिच्चे खुच्चे मछरी आवा करत है। अरे ललका, तुहू जौन कहत हो, जौन सुने नीक न लागे। अरे हमरे को लावे मछरी, हमरे कोई हियाँ है मछरी मारे वाला? अरे बड़की जिज्जी, अरे काहे धुधली आवत हो? का हम नाई जानी थे कि हम टोला में नाई रही थे? अबही पारोहिन नारो देखा रहनी रहू भैया कहिया खेतवा लंग से आवत आए और पटकरी बांधे मछरी के मूड़े पर धरे रहे। अरे ललका, तुहू की कई बात खोद दिहो, जरी जाए उ कई मछरी। ई काहे बड़की जिज्जी? अरे काहे का ललका? अरे तुम देखे नाई रहो मछरी कौन में लावा रहे पुरखन काटा। अरे उसे मोट मोट सीका से तो हम अपन दांत खो दी थे। तौन मेर मछरी लावा हमरे अगारी धरिस पुरखन काटा, काते लेके मने पनवा बनाओ। तुमसे बताई थे ललका, देही तो हमार आग होई गई, वही सही आग होई गई रहे। लेकिन हम खाली बस अतरे ध्यान राख लिया कि झगड़ा आज नाई करे के, जान तो काहे कत्ती नहीं किया। उ दिन हमरे हियाँ मेहमान आए रहे, नहीं तो उ दिन इनके करनी हम बनाई देते, लौट के जिंदगी मछरी मारे वाला न रखित हम। अरे तो उमा कौन बड़ी बात होई गई बड़की अम्मा, जे जस होए के तैसे तो लइके जाई। अब बड़के बप्पा मार झींगुर मेर के पातर पातर हैं, तो वही पतरे मछरी पावत हैं, और तुम हो मोटे मोटे भैंसा मेर के, तो तुम बड़ी मोट मोट मछरी पकड़त हो। धतुरी करेठा सारे केरी नहीं कई गई बहा पुरखन काटा, तू हमार देही निहर हेरी, हमार खा पिया देखिए, मारब गई बाहू एक झापड़, तो दिन का नखत दिखाए लागी पुरखन कटो बताई दी था। साँच कहे वाला तो आजकल मारे ही जात है, कहूँ हम नहीं जानी थे। हाँ, हाँ, जानी थे, बहुत राजा हरिश्चंद्र के परिवार से ताल्लुक रखा थो, पुरखन कटऊ नहीं के। अरे बड़की जिज्जी, अरे भाई झगड़ा ना करो, ये देखो मछरी मारत में हल्ला नहीं मचावा जात है। अगर चाप पाई गई है मछरी तो सब वापस चली गई है, और वैसे हम तुम दिन भर ऐसे जाल लगाए बैठ रहा जी, और यक्को मछरी आई है ना। अरे मने ललका तो बताओ, हम का करी, का पुरखन काटे का मने लड़ी ना तो और का करी? मने देखो हमका कहत है कि मने भैंसा, मने हम भैंसा हन। आए रे कलुआ, गई बहवा नहीं कहे, तुरे शर्म नहीं लागत है रे अपने बड़की अम्मा का भैंसा और गाय को ने काका बिन तुकारा करत है दिन भर। ए कलुआ, जा बाहर तनिया, जा बाहर टहर घूम, और जा बाहर तुम गाना साना गाओ बाहर तनिया, जा। नाही, हम जाइब ना, और रहेगा बात गाना के, तो हम यही थी गाए ली थे। अरे जाल फार के मछरी निकर गए, अरे जाल फार के मछरी निकर गए, बटोरे जाल बप्पा, बटोरे बड़के बप्पा, बटोरे बड़के बप्पा। अरे बड़के बप्पा हमरे बड़े शिकारी, डारे कुइयां मा जाल, डारे कुइयां मा जाल, डारे। पुरखन काटे नहीं कह गई बा, गाना देखो जिज्जी गई से यू। और का ललका, तुम का गई बात है कम जानत हो? यो पुरखन काटा कबिलाए में है तो बिल्कुल पीएचडी हासिल की है, खाली पढ़ावे में कई छाती फाटे लागत है पुरखन काटे का। अच्छा तो बड़की अम्मा, अब हम भाई चली थे घर का। काऊ कहने, हियाँ का कागज बनावत रहो अत्ती देर से पुरखन कटऊ? लेकिन सुनो, जाए से पहिले एक बात यू बताए देत है कि जाए वो गाँव मा हल्ला ना मचावत जाओ कि बड़की अम्मा और ललका हुआँ मछरी मारत है, नहीं तो पुरखन कटऊ तुमका आइबे तो बांध के टांगब घरे। और एक बात, अपने बड़के बप्पा कहाँ जाते जात तुरंते भेजिन दिहो, जाओ भेज दो जल्दी से, नहीं तो हियाँ ठेलुआ अब्बे अइहैं तो कहिहैं लाओ हमका दे दो दुई मछरी, कोई कही लाओ हमका दे दो दुई मछरी। यही मारे जल्दी जाओ भेजो अपने बड़के बप्पा कहाँ, आवे हियाँ से जितनी मछरी मारी धरी है सब उठा ले जाए घर का, घरहिन बांट लेंगे बाद में हम और ललका। ये भैया, ये वीडियो देखे वाले भैया, अतरी देर से तू सभे मनोरंजन लेत हो, हम मछरी मारी थे तौने का, और यूं नाई भाई कि अपने बड़की जिज्जी कहे एक पुड़िया बस पान मसाला कुछ खवाई दी, हैं? हाँ, सही बात, अति देर से सभे कोई वीडियो देखे हो, लेकिन ये नाई भाई कि एक एक मसाला लाओ खवाई दी। चलो कोई बात नहीं भैया, कोई बात नहीं, नाई खवाए नाई सही, लेकिन एक गुजारिश आपसे है कि राजेश कार्टून वाले के चैनल के यहाँ भाई सब्सक्राइब जरूर कर लो और बेल आइकन का जरूर प्रेस करके ऑल पर छोड़ दियो, ताकि अत्ते बढ़िया बढ़िया वीडियो तुमका रोज मिली, रोज।